अरे गौवा में हो गइल हल्ला बेजोड़, गुनुआ के मौसी का लई गवा गौवे के छोड़। तू हियाँ रील बनावत बाटे, आय? अरे जल्दी आ बे, हार्ट अटैक आई जो हमका लागत। का भा बाबू, बाबू? देखा त बाबू की हालत बाटे, लेकिन तोका अपन शेरवानी लाग गया है। अरे तो शेरवानी ने देखा दिन तो का छोट के होइए? अरे ससुर के नाती, मुँह कान चलाओ। नहीं बाबू, ये ज्यादा टिपिर टिपिर बोलत है। इनका कह दे बियाह तक हमरे बच के रहा, नहीं मार दे, दांत टूट जाए आगे। लाब कौनो कौनो लगा दी बेटी। रहे दे बुआ बाबू, मैं बियाह में सीधे इकट्ठे लगाऊ, वैसे हमरे भाई जमा दमत ना है माज नाटक का बराती जाए के बा। आई तो का भला लगा दी। नहीं रहे तो। कहत है बहिनी। हाँ भाई। ले बुकौनक लगवाइए, ले ले, 2500 है। रहे दे, इकट्ठे देहा। नहीं बहिनी, एक एक नेग ले जाना तो इकट्ठा हम कहाँ से दे पाऊ? बाबू, हमहू के चाहिए नेगो, हमहू लगवाए बुकौन में। अरे ले ले, मोबाइल हाथ जहाँ देखा हूँ। पियरा पिसाई, हमहू लेबे। अरे तू तो कतो जात यहाँ घर रहबू। हमरो बनत कि नाही? अरे बने बिटिया दे तुहू का। का भाई दे दे, कतो लग जात यहाँ का? अरे भाई हमहू दे देता। एमन एक हमारा तो है, बतावा। एमा हमका ले चाही। अरे हमहू पियरो पिसाई ही। जाए दे बहिनी, गदेला या। 2500 दिहे यहाँ, बतावा। हम तो सोचे चानी पायल ओयल देइहैं, बतावा, 2500 एक एक नेग दे दे चुकाई देहें सब। ए नेग आपन। बुआ। हाँ भैया। केतना लहाऊ बुकौनक लगवाई? हाँ दिहे यहाँ बेटवा, 2500 दिहे यहाँ। और 2500 तोहका कम पड़ी बाटा। और का, हम तो सोचे चानी पायल ओयल देइहैं, सोचत रहे सोने का अंगूठी अंगूठी ले लेबा, हाँ। इतना बड़को का दिहे, 2500 दिहे बाटेन बस। अरे तोहका तो 2500 मिली है, हमरे पता नहीं केतना मिली है, कहाँ गए रे? अरे हे, जल्दी आ तो। हे देख बुआ का जो ना 2500 बुकवा के लगवाई मिली है, तोहका केतना मिली है? भतीजी के बियाह में बुआ के चाही, बुकवा के लगवाई बुआ के लेंगे, का हम तू ले अब? अरे पगला गई बाटू का, हर जगह जब बुआ ले है तो हम तो यहाँ आई घास छोले, हम कुछ ना जाने, तो नेक चार चाहिए, ऐसे ना, ना हम जाता ही। अरे जब हमका तोका मिले चाहिए तो मिले ना। देखत है, गाँव गोहार करे बा, का दई दिहे, यहाँ पगलाई के बा का एकदम? अरे बुआ, ज्यादा उनके बात बुरा न मानो, तहां नेक चारे तू ल्या। मगर बाबू कितना देहे बाटेन? 2500 दिहे यहाँ, का दिहे यहाँ? 2500 तबो बाबू बहुत ज्यादा निकल के, 2500 तोहका दे देहे बाटेन। हमका भी ना एको ना निकला। अरे हमरे तोरे देवी ना बाबू कैसे नाराज, मैं बहिन है भाई, बहिन का तो अब देबे बतावा करी। बुकवा हम लगाए यही बुआ, हम ही एक धबरे लेंगे लड़त यहाँ। अरे पिसवाए रहे ना, हम कहें पिसवाए ले लड़कियन पागल, रहा दे मोहर छेके अब ना हम तू ले ले हो। हाँ ठीक है। आई बतावा ले, हैं? बुआ के नेक चार बहुत होई गवा, हमार कौनो नेक चारे नहीं भवा, हैं? का भगवैया कहत ना, तिनमिनान भगा जाता है कहाँ? तिनमिनान नाहीं जात, हम जाते अपने घरे, समझत हा कि नाहीं? हम हियाँ रही ना पाउब। अरे गवैया काहे के रिसियात हा? तो रिसियाए वाली बतिये यह है, हैं? का भवा? ई बतावा, तू जौन आटे बुआ के बुकवा के लगवाई 2500 दई दे, हैं? तो हमरो से कुछ नेग नेछू बनत है कि नाहीं? हमसे हियाँ ही घास छोले, तो है काम करे, हैं? कतो जौन आटे जा, आटा पिसाई लावा गवहिया, कतो चला जा नून तेल ले आवा, बस यही बिना ही हम। बस, बस गवैया सही याद दिला द्या। लकड़ियो चीरे के हवे। एक बात सुन ले, लकड़ी लुकड़ी हम ना चीरब, चाहे जौन होई, जे नेग सेग मिलता ही ना, नहीं हम करी तो का करी? ए गवैया मिले नेगो, परेशान जिन हुआ। मिले। का परेशान न होई, हैं? सारा तो उठा उठा अपने बहिनी के दई देत बाटे, हैं? हमरे लिए कुछ है ही नहीं बा। ए, बतावा ले, इस तरह ना हो, समझता है कि ना? अरे गवैया तोहका मिले, जौन कहे बाटे चैनिया, चैनिया तोहका देब। अच्छा, चैनिया देबे? हाँ, तू परेशान जिन हुआ, बरतिया लौट के आवे द्या। हाँ। जौन दिन जाए लगबे, ओ दिन देब। देखा, मोटवारिन चैन ले। अरे, जतनी मोट कहबे, उतनी मोट दई देब तोहका। चला, ठीक है, फिर ला लकड़िया हम चीर दी, फालतू परेशान हो गया। हाँ, का बुढ़ापा आदमी जानते हैं भाई, कुलरा ना भेज भाग। हाँ, अब वैसे सरवक बियाह पड़ा है, वो कहाँ काम करे? ओकर चिरवा दे, छाला न पड़ जिए ओकरे। अरे, बात तेरी लकड़ी की, सालन जिस तरह हमरे ससुररिया वाले गठिया बाटे ना, वही तरह हमका गठिया ही लकड़िया दई दे हैं यहाँ, फटतई नाई बाई। का सड़वाइन हिया का करे तू चली आऊ? अरे चली जा ना, एका चैला निकले लाग जे दांते साथे दांत साथ टूट जे, त ये काबू जीजा हमरे हम आदत वही तोड़ी डाइन। अरे जीजा मजाक न करा, कहती चल हमको शॉपिंग करा लावा। शॉपिंग? लहंगा खरीदे के बा जीजा। लहंगा? देखा सढ़ुआइन, चलाई त चलब, लेकिन एक शर्त पर। कौन सा जीजा? एक ही जान ला, हमरे साथे रील बनाई ले बस। ठीक है, बनाई ला। हाँ, ट्रेंडिंग है ना। ठीक है, बनाई ला, चला फिर। देखा, बढ़िया से डांस करूँ, आए? ठीक है। वन, टू, थ्री। अरे गौवा में हो गइल हल्ला बेजोड़, गुनुआ के मौसी का लई गवा गौवे के चोर। तू हियाँ रील बनावत बाटे, आय? अरे त का भा, बना लेन तनिक ताव। वो गौवा के चोर लइके ना, गुनुआ के मौसिन का। अरे सढ़ुआइन रही त और कौन गाना बनाई रही? काहे के दीदी इतना बोलत ही खिरीले? तू बोलू ना, चम्मा के हुआ जा भागा तो। ज्यादा तू नहीं चढ़ी जात बाटू। अरे छड़बू तू ससुरारी में हियाँ आए के घरे घरे मारा, ससुरारी में आए के मारती है। तोका लकड़ी चीरे काम मिले बा ना, चो मार के लकड़ी चीरे, उल्टा सीधा काम ना करा, बता दे नहीं तोका हम बहिया देब, जाबे वो ससुरारी में रहबे अपने। ससुरारी में तो है ये। अरे मतलब हमरे ससुरा में जाए के रहबे आ। अच्छा, नहीं काम करता ये लकड़िया बहुत गठिया, ये फाटत नाई बा ना। और वो अपन यहाँ जात जनवाया जिन बता देते, ठीक बा? कौन जाति बतावे बैठी है? जौन चोरे साख बिया ना, ओकर हम निकाले ले। हमारे का? मारब ना यार जीजा, जौन व्यवस्था मंगाए रहे आए बाटे। कौन, कौन? अरे। के ठक व्यवस्था? पिए हुए में मंगाए बाटे का है यार? अरे यार, ए भाई बचाओ यार, साले साहब ये तो ई सब ना बीड़ी मंगाए बाटे। बीड़ी कब से पिए लागे तू, हाँ? अरे पगलाओ, हम कहत ही बीड़ी मंगाई यही, जे होइहैं देवी देवता यह डीह पर के उनका चढ़ाए देब, जहिया एकरे बियाह में कोनो दिक्कत होई ना। ठीक बा, अगर भैया अपन सोचत हो हमार बियाह होई जाए, हाँ। तो इनका पिया है जिन बता देता ही। अब दीदी क्यों का हमारा खावा थोड़ी बैठा रहा। ना देखा भाई, बीड़िया चढ़ाओ, देखी 75 ही चढ़ावे परे। हाँ, हो, तू, हाँ, तो तोहरे ताई रहे ना। अरे यार, ये डीह के जौन है, वही ले है, डीह राजा। चला ठीक है, और तो और जीजा हमार बियाह हो दे भाई, बता देते, काहे कि हमका तुही नौटंकी बाज लागत है। अरे यार, का हम तोहार बियाह वही ना होई देत ही? क्यों सोचत है कि अपने सारन के बियाह न होई दे है? ऐसा तुसे बोला, हटा लकड़ी फारे द्या। अब भाई काम न होए, तबो चरचरात जा द्या। हाँ, हाँ, जीजा, लकड़िया फार ले, हाँ। और तो चला अटवा पीस उठाए, उठा ले। अरे यार, देखा, रखा ही चला गया, अब लावे वही ना जाब हम, समझता कि नाहीं? अरे यार जीजा, तुहिन तो बाटे यार, तू ना जाबे त के जाए? ए, सब कामे बिना जीजा यहाँ, हैं? कुछ खर्चा नाहीं करे का भाई, समोसा दुकानी पे खाए ले, साथे रहबे, तो जीजा पैसवा दे दे, ई ना कि लाओ 20 रुपये निकाल के दे दी। अरे यार, बड़कवा जीजा यार, खर्चबे ना यार, बता, बता, उतना पौबो करबे जात की। का पाऊ, का पाऊ बतावा, हैं? चैन देख कहे रात गया, आप चैन देते ही ना यहाँ, हम वही चैनी बिना रुका ही। अरे यार बाबू, ला ली ना देवी ना चैन तो का। अच्छा, ला ले यार, तो फिर हटा, हमका फाड़ दे यार। है, ताकत लगाओ, चैन लेके है। दीदी हो। का बा भैया? बाबू कहते हमरो बियाह करावा है। ई कौन जे तो तू पकड़ ले बेटा, ताबे परे बड़को खोए दे तो छोटको खोए, कोनो उम्र समय होत बियाह गवन करे का? तुहू बाबू के तरह बोलत जा भाई कि छोटको का आती है, काम करे खोए, गोरू के पानी पिया खोए, कोर बाल खोए, तो हम ही और जो ना शादी करे हुए तो बड़कवा, तो बड़को ना दिखात रहन है। अरे माँ, कहा के मतलब है, पढ़ लिख ले, कुछ बन जा तो करे शादी बियाह ना। बताओ, या हम ना जाए, हमार शादी कराओ बस। ई का रे, मुँह देख काढ़े बाटे, आय? कुछ ना, हम साहब वाला वाला ना बनब, हमार शादी करावा। कहाँ शादी कराई साले? अबे, बेची कहाँ से बाटे? बहुत टुपका दिया तू, हैं? हमको ना जाए, हमार शादी कराओ बस। कहाँ नहीं पुराई जात जा, कहाँ शादी कराई दी? साले दुनिया काम पड़ा है, हैं? तू शादी दीदी, इनका रोक ले। बाबू रहा दे, मारे के हम समझा देब। अरे भैया, वो बड़ा जेठ है, ओकर बियाह होए दे, अबे तोरो उमर समय ना बा, ता उमर समय होए दे, ता हम बियाह करवा देब, ठीक बा? बड़ा जेठ से का मतलब है? शादी कराओ बस, ना दे। अरे ससुर के नाते बियाह तोहरो होए, काहे परेशान यहाँ? का भा बाबू? ए, एक दिन देखा जौन बीची डांस बाटी, बियाह करे बिना दुबरानिया। बात में तो है न होए, उनका होए। और अरे। पहले हमारा कराओ तो है, तो जब होए तब देखा जाए। तू सब जब से बियाह हमार फना है ना, मारे यहाँ कचाहिन कर डाए यहाँ। हाँ, हम आइन तो कचाहिन करते ही ना। जनवाए देत है तू सब जो नाते फलाने खिया बियाह परा है, कोनो सर सामान ना जुहा पावत है, जब देखा कचाहिन होत रहत है। अब इनका समझाए लिया। का भा हो का भा? अरे कुल ना यार जीजा, लकड़िया फारे रहा, कोनो दिक्कत ना बा। नहीं बताया, कुल्हरा ली नहीं लेके आई, अगर कोनो विवाद हो। नहीं, नहीं। देखा भैया, हो गया है। अबे इंटर में बाटा, तू इंटर पास कर ले, बीए में तो एडमिशन हो जाए तो हम बियाह करवा देब, ठीक बा? जा भागा। हाँ, देखा था, एक साल ये और देखा था। का बताई हम? एकर कैसे इतना दिमगवा खराब होइ गया? केहू चढ़ाए होइहैं ना, केहू कहमाई होइहैं। अरे साले का बताई यार, हम तो जानत रहे हमरे दुई बेटवा हैं, कॉलर टाइट के चलब बराती में बढ़िया, अनौखा रखे। ना, जवन सहूर है ना इनके, तू देखे एक दिन ना, मोछवा डढ़िया सब तोका मुड़वावे के पड़ जाई। देखा, उ गलती ना बा, गलती तोहरे बा, ठीक बा? काम धंधे को तू ना करता, सब उहे कढ़ावे रहत है। भैया एका कइला, भैया ओका कइला, आ गोरू गोरवारी का उ करेला बाटे? अरे तू बताऊ, अब उन्हीं साइड ले लू, क्यों कहे मनई दबावे, चाहे बढ़ावा दे दिया तू आए के। हाँ तो तू का करे, उहो करे, ठीक बा? एक मनई ना करे, एक मनई जे करे, उहो गुस्सा लागे, ठीक बा? उल्टा सीधा इसे बोलबे करे। पहले हमार बात सुन। हाँ बाबू। शेरवानी और ये लाए ले आप न किनाए। हाँ, लाए ली नहीं बाबू, एक नंबर के शेरवानी उस तरह ना, क्यों अपने गाँव में कौनो लौंडा पहन के बारात ना लई हो। आ ओके, छोटका के? छोटका के हमको ना लाई, उन्हों पैसा दे रहे हैं, ले आए होते ना। हाँ, तो बस ये, अगर वो कपड़ा लत्ता लावा, वो ढंग से रखा, तो कहे जिद्दियाबे करे हर चीज ही का। अपने बिना से गया शेरवानी ले, वो भी ना ले होता कोट पैंट। साले अपने में पैसा कुछ खरीद गया होगा। अरे लेंगे जब ले, हमरे पैसे ना। ए दैया, ए दैया, बतावल सारन का, एक खुराक खाना खवाई के मारन 3-4 कुंटल लकड़ी हमसे फरवाई दे। हियाँ हम रहा तो दुबराई जाबे। चला जाई हम अपने घरे, जाबे सही रहे। कसो जीजा, लकड़िया फाड़ ले, हाँ? हाँ, फाड़ तो लेना है, एक आध बोटा और तीरी डाई। ना यार जीजा, जितना फाड़े उतना बहुत है, तब वो बहुत काम कर है। कहते जीजा, का? ना हो ठेलिया लाई लेता यार, चला चलते टेंटे से यार दो चार खटिया और गद्दा लेता है, नहीं रहती है सोन दिक्कत हुई। ससुर के नाती ये कुल है, उठा मैं आज मोहना भाई फूट ये बता देता है, इतना काम ऐसन करे है, पहले तो खटिया गद्दा लेके आई, टेंटे में आदमी ना आए ना तोहरे। ना है आदमी, देखा भाड़ा देख, इतनी पैसा ना है, बाकी भाड़ा दे। चला हम तू लाई ली, नहीं हमका का तू भूमि मोलर पे। देख लो इनका, हमका कहा था यार, ठेलिया ले लो, चला जो ना गद्दा है, गद्दा और खटिया उठा लाई। अरे, साले तू ना ला सकता है? अरे बाबू, हमरे लाज लागत है, जान भाई, मारब तोका दुई तमाचा, भले तो बियाह पड़ा है। अरे, छोटकउआ के लिए आना नहीं जाते ना। हाँ, छोटकउआ तो है आज इंसारी का, बता देते हैं। दोनों भाई चली जा, ओकर लाई ला। हम उनके साथे ना जा, पता लाग जो ना ते बियाह के समय कह दे, "तू हट, हम बैठी तो।" अरे, ऐसे कैसे कह देंगे, रहब हम हो। का रहबे? कहा तोहा जो ना ते, "हमरो बियाह करा, हमरो बियाह करा।" मुंह बंद कर ले, ना मार देब, कहा तो गवही के तो परेशान ना करा। कहते गवही? हाँ बाबू। लकड़ी छील ले, हाँ? हाँ, लकड़ी फाड़ डाए। आवा चली, वो बसवा काट लीजिए गाड़े वाला। ना टाइम ये लेट हो जी, काहे से 4 बजे टाइम ये है। अब देखा अभी है यार, अच्छा ना लागत, मतलब एक काम है, इनकी यार छुटकारा कर दे यार, तू यार अढ़ाई देता। अरे यार, गवैया आओ, चला चली, ओकर राय दे, बाँसे ओसे में लिया जाए, जनते है, खोच ओच जे दिक्कत हो जे, बिया पड़ा है। पहले हमार चैन दिखा दे, तबे हम चलब। अरे गवैया परेशान जिन हो, चैनिया रखी है। और का? एक काम कर, कुल्हड़ी ले चला फिर। हाँ, हाँ, चला, आओ, चली। चल जा, गद्दर जाई लेके आओ, शाम की दिक्कत ना हो चाहिए। ठीक है बाबू, जाते हैं। कुल्हड़िया ले ले, चलता है। हाँ, वाह। ले गवैया काटा। अरे कटबे की हर जगह हम ही नहीं गवैया, गवैया करे है। अरे तोहार हाथ शुभ है गवैया। बस यह कह कह ना, यह कह के तो करबे करबे, सब काम करवा लेता है। या ये काट ली? हाँ, हाँ, ये काट ले। हाँ, अभी ना के बे जौन आटे। हाँ? अरे ससुर जी, पी गया। अरे ससुर जी, ए, का बताई तो प्लास्टिक का। ए साले साहब, ससुर जी, ए ससुर जी, अरे जल्दी आबे, हार्ट अटैक आई हमका लागत। का है बाबू, बाबू? अरे यार, यहाँ ये कीड़ा हम समझ के फेंक दीन, गिर पड़े ना। ओ यार जीजा, लंठे के लंठे रहबे हमेशा। बताओ, ये समय मजाक करे के चाही? अरे मजाक ना करे हो, हम रात बसुआ काटत रहे, का बताई। हम रुक जा, दाबी तो। रह पाए हमारे। वाह, वाह। अरे वाह। वाह। बच गेल, बच गेल ना, जान ले सूदक पड़ जात, दिक्कत हो जात। अब फालतू ना बोला जीजा, बता देते हैं। जीजा है, इज्जत करते ही नहीं तो भाई बताई। अरे उठा, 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 उठा। एक काम करा, इनका लिया, तू चला, हम बांस काट के लेके आवत है। हाँ, लेके आवा। हाँ, हाँ, लिया चला, लिया चला। चला बाबू। ए, यहाँ पता नहीं कहाँ सारन, तोहरे गाँव का लौंडा लफेड़ी सारन लाइक ये फेंक गया। हाँ, लिया तू जा। आराम से चला यार, तू तो खुदे लड़खड़ाता है। अरे, बैठा। का बा भैया, बाबू का? अरे कुछ ना बा दीदी, जीजा गए रहन बांस काटे, हम कोनो प्लास्टिक के कीड़ा धरे रहन, उहे बाबू के ऊपर बहा देन, बेहोश होइ गए रहन। बाबू, अबहीं आराम बा? हाँ, थोड़ थाड़ है। थोड़ थाड़ ना बाबू, अगर आराम होइ गयो तो ओके चीर लाइ के दिखाई। लावा देख ले। पहले चीर ना देखा, पहले ले जा इनका डॉक्टर का दिखावा। अरे इतना तेज से ना उ लाग बुई गा, जानती है, केवल बेहोशे भा रहन बा। बाबू भले बाटे अबहीं? भले है बिटिया, थोड़ा उहै हमार चुरनवा घोर के गिलास ना बनाए दे, तू पी ली तो थोड़ा राहत होइ जात। जा लेके आ बिट्टी, जा लाओ। कहा थे बाबू, देखा ये शेरवानी ले आई। अरे तो बिट्टी के दिखाई दे ना, का हम देखब बुढ़ाई दाएं। अरे देख ले, अच्छा लागत है कि नहीं? सही लागत बा। या देखा, या टोपियो ओपियो देखा। अरे, चुरनवा मिलते ना बाटे। का रखे बाटे बाबू? खत्म हो गया है, परसों है। या देखा दीदी, स्टाइलवा बढ़िया मैच करता है ना? हाँ, एक हमरे मुड़वा पर रख द्या। कहाँ तोरे मुड़वा पर रखत है बाबू? तुसे बाबू बहुत खर्चा करावत है, तबे वो बीमारे होता है। हाँ, या बता दू, लहंगा ले बा, मोबाइल तो बाटू, हमका 5000 के लहंगा चाहिए, हम शेरवानी का ले लीन जौन आटे, बाबू खर्चा करावत है। देखा था बाबू, बोलिए अबे। देखा था बाबू की हालत बाटे, लेकिन तोका अपन शेरवानी लाग गया है। अरे तो शेरवानी ने देखा दिन तो का छोट के होइए? अरे ससुर के नाती मुँह कान चलाओ। नहीं बाबू, ये ज्यादा टिपिर टिपिर बोलत है, इनका कह दे बियाह तक हमरे बच के रहा, नहीं मार दे दांत टूट जाए आगे। अरे देखिए, हमका तनी देर शांति में रहे दे, तनी के मूड उतरे, हियाँ सट ले जा सबको। बाबू, इन्हन दोनों से तो हमार जीव पियाई के भाई हो जान लिया। हाँ। जानत है, नीक तो है, ये बस जलबे करे ऐसे। अबे लहंगा ना पाए बाटी ना अपनो। तो लहंगा तो हम लाइन लेबे। ले नहीं, सब लेबू, ऐसे बरतिया चली जाए, तू ऐसे लगती रह। काहे ओकरे मुँहे लागत हो? तोका लहंगवा मिल जाए ना, मुँह फुलाए बाटू लहंगा बिना। अरे बाबू के हालत में आके देखाओ तो हमका का चाहिए, देखावे के चाहिए। अरे बिटिया चुप रहा, जेकरा जितना दिमाग है हम सब जानित है। चल अच्छा, चूरन हेर के दी हम। न होत मंगा लू। ठीक बा बाबू।